जिज्जी, ए जिज्जी, उठा, चलबू न का महुआ बिने? अरे जिज्जी उठा, कैसन सोवत बाटू तू, डेरवाए देत बाटू जैसे। के हऊ हो घर में, के हऊ? कैसे ललका इतना सुबेरवे, अबे 4 ही बजत बाटे। अरे जिज्जी, कहे रहन कलिया अम्मा महुआ बिने चले के बाटे पंडित वाले में, यही बुदा हम सुबेरवे चली आए, 4 बजे बोलाए रहन। अरे ललका, देखत बाटू कैसन सोवत बा खरारा मार के, ऐसे लागत घोड़ा बेच के आए बा। अरे अम्मा, जिज्जी के हम कब्बे से उठावत बाटे, 10 मिनट होई, उठते नाहीं बाटे, कब्बे से चिल्लात बाटे। तो रुका ललको, ऐसी ना उठे, रुका हम इन्हें उठावत बाटे। इनकरे ऊपर जब तक पानी ना मरबू तब तक ना उठिए ये। रुका, हम पानी पहले लाइके मारी तब्बे उठिए ये। जिज्जी त अम्मा, केउ अगर घरे मा कुछ चुराए उराए ले, त इन्हें कौनो पता ना चले, जौन मेल सोवत ही ने तो। हाँ ललका, ये ऐसे बाटे। रुका, हम पानी लेके आवत है, इनके ऊपर डालत है, अब्बे उठिए ये। जिज्जी जवन मेल सोवत बाटेन की, अम्मा रथ की जल्दी ही पानी लेके आओ। हाँ दुल्हनिया, लेके आइए। हटा ललका, तो हम इन्हें बतावत बाटे। 7 बजे सोवत रहा थे। उठ रे उठ। हाँ हाँ, के आए, के आए? अरे अम्मा, तू कैसन पानी डाल दे मोरे पूरा? अरे ललका, काल कहे रहे महुआ बिने जाए के बाटे 4 बजे, अबे तक ते सोवत बाटे, उन्हें बोला कब बैसाख बेचारी खड़ी बाटे। तू आई गयो ललका, हम तो सोचत रहे तू ना चलबो। अरे जिज्जी, निदिये ना लागत रहे, हम कहे चलिन महुआ बिने आए। हम आऊ चलब मम्मी महुआ बिने। तै कहाँ जाबे नदी गाड़े में खदेरे उदेरे के? हमू चलबा, ना तब ये ना रहा, हमू चलबा। अरे लिया चला ललका, कौनो दिक्कत ना, अब लिया चला यूं के। लिया जुलनी जब नंगार बार लिया जे। चल अच्छा चल। चला चल जाए जल्दी ए ललका। चला ए जिज्जी, रथ की जल्दी चला। अरे चला तही ललकी। कल्लू पूछ, वजन नाई बा महुआ ज्यादा? कहो कल्लू, वजन तो नाई लागत बा, नाई तो हम ले चले। नाई मम्मी, वजन नाई बा, चल हम ले चलत है। चला जिज्जी, यार ताजा ताजा महुआ मिले बा, लपसी बनाई जाए। चला ए जिज्जी, भाग चला, ई जंगलों में बहुत डर लागत है। आ जाओ जिज्जी, लागत शेरवा आवत बाटे का, ओकर आवाजिये सुनात बा नाई? हाँ ललकी, सुनात त बा, जल्दी जल्दी भाग चली। अरे जिज्जी, अब का होए, हम कहत रहे भाग चला ना, देखा, अरे मोरी मैया रे मैया, अब लागत तीनों जने के मार दे। लोग झूठे लिया जिज्जी, अब का होए? डरे मत ललकी ते, रुकी रहो, हम बतावत है ये नहीं। अरे जिज्जी, उ त बेरो बेर नदी को चला आवत बाटे। अरे मम्मी, हम मूत दे चड्डी, हमार चड्डी खराब है यार। अरे जिज्जी, तो बेरो बेर नदी को चला आवत बा, कुछ करा जल्दी, नाहीं तो हमारे बहुत डर लागत बाटे। डरे मत ललकी, अगर जितना डराबी उतना डरवा। एक काम करते हैं कि लकड़ी तोड़े के और उनमें रच साड़ी लपेट और कल्लू ले बाटन माचिस और वही जलाओ, हमें नहीं बतावत है नदी गाड़ू के। हाँ जिज्जी, रुकी रहा, लेके आवत बाटे। रुका रहा नदी गाड़ू, तोहे बतावत है। ला जिज्जी, लुकरवा बनाए के लिया, यही रच के का डरवावा तब भागे अब्बे। ये नदी गाड़ा वो दिन हम ऐसे घेरे रहा, एकर हाथ पैर कटा बाटे तबो नदी गाड़ा हरदम मिल जात है। लाओ ललकी लुकरवा लाओ, तेने बतावत है नदी गाड़ू के। हाँ जिज्जी, ला ला। ये तो जिज्जी जैसे लुकरवा देखे और गुस्सात बाटे। अरे बड़की मम्मी, हम हागु दे चड्डिया में। नदी गाड़ू, तबे तोहे ना लिया के आवत रहे, ए उधर ना लिया के आवत रहे, तोहे हक पात देते जहाँ रहत थे। का करी मम्मी, हमार पेटो खराब रहा, ऊपर शेरो देख ले और डर लग गया। पतला मैदान होत रहा, शेरो देख ले, गाड़ भाई ये का करे। चला नदी गाड़ू, तुहिन धोबा अपन कपड़ा, हम तोर कपड़ा ना धोइब। चला ठीक मम्मी, हम धोई लेब, चला। मारा जिज्जी लुकरवा लाए, मारा नदी गाड़ू भाग जाए। हट, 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 हट। अरे जिज्जी, नदी गाड़ा तब ना डरात बा, रच का नदी को ले जा लुकरवा ते। आवा नदी गाड़ू, आवा, आवा। हाँ जिज्जी, भाई डरात बा नदी गाड़ा, भाई भागत बाटे और ले जा नदी के। आवा नदी गाड़ू, आवा, कैसे भाई भागत आवा। हाँ जिज्जी, भाई भागत बाटे, दौड़ावा रच के भाग जाए। हाँ जिज्जी, डरवावा रच के और भाग जाए। हट, हट, आवा नदी गाड़ू, आवा। हाँ जिज्जी, भागत बा, भागत बा, रच का डरवाई दे, भाग जाए। आवा नदी गाड़ू, आवा। हाँ जिज्जी, जरा बच जात के, चला भाग चली, अबे रास्ता से ना आवे के बाटे। हाँ मम्मी, चला जल्दी जल्दी भाग चली, हम तो पेशाबो कर दे, हगो दे चड्डी में। जल्दी जल्दी तोरन पीछे आव, लुकारा आगे देखावत देखावत चलत बाटे। जल्दी जल्दी आओ, चल घरे। भाग चल जाए जल्दी जल्दी, नाहीं तो वह कौनो ओरी से और कुछ आ जाए। हाँ जिज्जी, सही कहत हो, चला चला भाग चले, हमहू बहुत डर लागत बा। हाँ मम्मी, भाग चला, नाहीं तो हमरे फिन पेशाब लागत, फिन मूत देबे चड्ढी में। हाँ यार, जल्दी जल्दी भाग जाओ तोनन, चल हम लेके चलत है, आगे आगे देखावत है, चल भाग चल। आवत जा फटाफट।